बहुत भीषण गर्मी पड़ रही ना माँ। हाँ बउआ, गर्मी तो है ही है। अब ऐसी गर्मी में जो कोनो रिश्तेदार आ जाए तो जान ल्या कि आफत है। अरे सुना। का है? टेसन तक चले जा। काहे के मारे? अरे मोर भाई आवत है तो ओखा लेवाए लाओ, आ एके बाद होई तो मिठाई विठाई ले चले आओ ओके पचाए नाश्ता खातिर। तोहार भाई कहूँ के लंबरदार न होए कि मोर लड़िका दौरा दौरा फिरे ओके पाछे। रस्ता नहीं देखावे का, चला आई। आ मिठाई के कौन जरूरत ही? धरा है गुड़ तो दे दीन्हे, गुड़ पानी पी लेई। मिठाई मंगाई। अउ का, ससुर रोज ही ठार रहत है, जब देखे तब उठा झोला चला आवत है। शुरू हुई गे महतारी पूत। मोरी सास के रहते अब ये मोर मनई कहाँ टरका वाला है। अरे अम्मा, मोर भाई तो रस्ता जनता है, ओखा कौन बतावे का है। चला आवत, पर मोर छोट बहिनी आवत थी, तो मैं कहूँ कि लेवा लइहे स्टेशन ते, नीक नहीं लागत ऐसे। और कुछ मिठाई विठाई लेहे चले आवत, मोर बहिनी कौन रोज रोज आवत ही। तो बहिनी कोनो छह घर के। अरे हमरी सारी अउती ही का? अरे तो पहिले बतावा चाही ना। देखा बिचारी घामे में परेशान होती हुइहैं। बतौती मोखा, मैं गाड़ी ते लेवा लउतेउ। ऐसा उलरा है लड़िका, ऐसा उलरा है। का कहूँ मैं, अपना लड़िका जब या मेर के छछूंदर होए, तो दूसर का का कहूँ मैं। बउआ, लाला, बेटा, मनई धारा, मनई धारा रहिले, बहुत उलरा खौंदी न मचाओ। अरे अम्मा, मैं तो या कहते हूँ कि मान ल्या बिटिया जाति का ऐसे अकेले परेशान हुइहैं घामे मा, नीक नहीं देखात ना, तो बतौती तो लेवा लावा जात भीड़ भक्कड़ ते। तोरी बहिनी जब ससुरे ते आवत ही और कहा थी लेवा जा हमका टेसन ते, तब तू नहीं टरकते ही। वह बिचारी अकेले सामान लड़िका डगरा के आवत ही, तब तोखा नहीं देखात बिटिया जाति। हरामजादा, मोरे लगे परपंच न बता। ऐसा उलरत है, लागत है यही का नाव के एक सारी हवे। का कहूँ मैं, कुछ कहत नहीं बनत आए। पूरी तरह ते मेहरिया के बस में हुई चुका है। बस वही के घर के परिवार के देखात है, खाऊ को थोड़ी देखात है। मैं कहाँ कुछ कहत ही अम्मा, पूरी तरह बस में है, मेहरिया के बस में है। तुम्हारी तो सुनत है, मोर सुनत कहाँ है? और कहती हवा के मेहरिया के बस में है। अच्छा चुपे रहो, चुपे रहो अम्मा। ठीक है, फिर जात हो लेवा लाऊं जाके। अम्मा ते का पूछा था, जौन देखाए तौन कर। अम्मा नहीं जनती कुछु, वैसा कौन अम्मा के चलत ही। चिटिक के चाहिए बुढ़िया। ले, रिसिया दीन्हे अम्मा का। मैं कहाँ कुछ कहा हूँ तुम्हारी अम्मा का? अच्छा सुन, वो कुकुर ते पूछ कहाँ तक पहुँचा? कौन कुकुर? सिहार के बता ल्या, मोर भाई कुकुर न होए, समझो कि नहीं? कुकुर है तुम, तुम्हारा भाई। खबरदार भौजी, मोखा कुकुर न बोल दीन्हो। आ कहे भाई, तुम इधरे बैठ हवा और मोखा कुकुर बिलार सब बनवाए परे हवा। अरे तोखा नहीं कहत यार। तो अउ के खाए, अउ का भाई तुम्हारे? अरे ओख्या भाई आवत है ससुर, रोज ठाड़ हुई जात है आके, वही के बारे में बात होती। पर ये दैया ठीक है कि बहिनी का लेहे आवत है, सारी जी आ रही ही। सही बतावा। अरे हाँ हो, सही कहत हूँ। अरे दादा। का ही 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 करत है? मोरी बहिनी के लगे फालतू के मजाक न कीने सु, समझे? वो पढ़ी लिखी बिटिया है, ओके मोहे न लागे सु, आ नहीं देई एक थपरत लुढ़का परा रही है। तुम दोनों के जैस लक्षण हवे ना, मोरी बहिनी का याको नहीं सुहात। मोरी बहिनी मोथे एक दैया कहत थी कि जिज्जी, तुम्हार जौन देवर है ना, एकदम मेहरा हवे। मोरी बहिनी बहुत दिन वहाँ रही, और ओखे लगे ज्यादा खीसा निपोरी न करे सु, समझे? आ नहीं जो रिसान, तो तोर झोंटवा पकड़ के हलइहों। अल्ले, अल्ले, अन्ने चिढ़े परी, मैं अबे कुछ कहा हूँ? जौनी मेर की तुम मुस्की ढीलत है ना, तो सारे चाल चलन मोखा देखा रहे। आ तुम ऐसी सुन लिया, सारी जी आ रही, सारी जी, कायदे ते रहो। अरे मतलब सारी जी आ रही, अब सारी ही तो आए। अब देखो ऐसे, तोहार भाई अतरे दूसरे ठार रहत है, तो ओखा का कहूँ मैं, बताओ। आ सारी जी मान ले बहुत दिन मा आ रही, तो एखे मारे कहत हूँ। ते इतना मेहराए मेहराए हंसे के का जरूरत ही? अरे मेहरात नहीं हूँ, मतलब खुशी हूँ, अब जीजा हूँ तो का खुशी न हूँ? हाँ, तुम ना खुशी हुआ, जितना कहा हूँ उतना करा, खुशी होए के जरूरत नहीं है। काहे भाई, मोरे बियाहे के बाद चलइहा का? अरे देखत नहीं ही ओखे बहिनी कैसे चढ़ी जात ही। वो अपनी बहिनी का एकदम कलेक्टर मानत ही। वो हमरे तुम्हरे जैसन का थोड़ी पसंद करी, वो दिल्ली मुंबई वाले लड़िकन का करी पसंद। ए कलुआ, चल घर के साफ सफाई करवा दे। हाँ, चला, चला। आ तुम, यहीं ते बस दांत निपोरत रहा, और यहाँ जाइए, आ स्टेशन तक न गयो तुम। जीजी। अरे मो बहिनी आ गई। आवा, आवा, आवा। आवा, आवा साली जी, आवा, बैठ जाके। जिज्जी, पाँव छुअत हूँ। खुशी रहो मा भाई, बहुत दिन मा आए दैया। कहाँ बहुत दिन, अबे चारे पाँच दिन भे ही। चुप्पे रहा, मुँह बंद। बंद रखा। आवा पूनम, बैठ जा। जीजा जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ठाढ़ी का, ऐसी बगल में बैठ जा। अरे महूँ ठाढ़ हूँ। पूनम, मोखा नहीं पहिचनतिउ का? आलतू फालतू मनई का नहीं पहिचानत या वा। देखा एके भाई का, अपनी बहिनी के पाँव छुई लीनस और ठाढ़ होई के धोखस। जीजा बैठ है, जीजा के पाँव न छुअस। हाँ, तुम्हरे पाँव मा काशी मथुरा बसा है ना। बउआ, जा, छुई ले जाके, तरी जाए। देख सारे के कहाँ छुअत है, कौनो संस्कार नहीं है, टाँकन में को पाँव छुअत है। अरे कहूँ तो छुएस, छुएस तो कम से कम। और पूनम, का खइया? मैं कुछ नहीं खाऊंगी, मुझे भूख नहीं है, घर से खा के आए थे। जीजा मोखा ले आवा काजू के बर्फी। काहे ससुरऊ, घर ते खाए पीना चले आए है का, उपासे है का बिल्कुल? जिज्जी देख ला जीजा कैसे बतात है, यही के मारे मैं नहीं अउते हूँ। का नहीं अउते, अबे 4 दिन पहिले आवा रहा। अरे बउआ, जीजा है तोर छछूंदर, ओखे बात जान दे, तू अपनी जिज्जी का देखा करू, जिज्जी के मारे तू आवा करू। जब तक तोर जिज्जी हवे, तोथे को कुछ नहीं कही सकत। हाँ, तो जिज्जी सूप न खाए, कैसे को कुछ कही? ए दरे ठाड़े ठाड़े फालतू के बकवास न करा, जा कुछ खाए पिए का ले आवा जाए। बेचारा मोर भाई या बहिनी घामे ते आए हैं गर्मी मा। या ससुर तोर भाई आवे कहे। हाँ, पूनम बिचारी थकी के भूखी हुई, जात ले आऊं। कलुआ, चलू चलिए मिठाई लावन। जिज्जी, ये जीजा कैसे बात करते हैं? बिट्टी, तोर जीजा यही मेर बतात है, पढ़े लिखे सहूरदार होए तो ना। हाँ, तू बड़ी अंग्रेजिन के बिटिया हुई है। तुम जात है कि नहीं? चलो, चलो, कलुआ, चलो। ए भाई, मोरे बियाहे के बाद चलाओ। अरे, देखत हिय कैसे झाड़त ही, तोहू पहिले उसे बोले सीखू, एके बाद बात करी। मतलब फिर ये जनम में मोर बियाह न होए पाई? अरे, चलू, चलू पहिले।